दरोगा साहब, जय राम। जय राम। दरोगा साहब, एक ठे कंप्लेन लिखे के रहन है। केथा कंप्लेन आटे? यही हमरे बेटौना के बियाह करे रहे हैं। बियाहवा करत के डीजे उजे लइगे रहे हैं। कब? अरे भाग के मेहररुआ बिना बाजे के बजाए। देखा ता भैया, सारा एक ठी माँ बेटवा बा। अच्छा। ना कौनो काम के, ना धाम के। हमरे खोपड़ाई बैठा बा बड़े शान से साला। ना कतो कमाए जाता, ना धमाए। मेहरारू लड़किया होइया बा। अब ओकरे सौरे में पैसा कहाँ से आए, कहाँ से आए ओकर खाए बनवे खातिर? साला मार मार मारे बा, परेशान करे बा हमरे पतोहियो का ई। चल तो यहीं लेटब ससुरवा, अगर आइन ना तो गोदई ला मारब। बुढ़ाई में भैया कहते ना, चना मटर दर उठत ना, वैसे बुढ़वो दर उठत बुढ़ाई में। चलते हम लेटे। देहिया जैसे मकई के लावा फूटतिया है। अबे साले। अरे हो। ई साला बेटौना हमारे ना देखाता है, कौनी ओरी चला गा बा। चला यहीं बैठा रहा, देखब कब तक निकरिहें घरहिन में से, जइहें कहाँ। बाबू आशीर्वाद दे, जात ही सऊदिया। अरे का करे सऊदिया जाता है? कमाई धमाई यहाँ है ना बा, का करब बैठ के, जात ही सऊदिया कमाए। अरे भैया, तोहार बियाह अगली साल इतना धूमधाम से हम करे, मेहरारू तोरे लड़किया होइया बा, आ तू चला जाबा सऊदी तो ओका के देखे? तू देख ले ना। अरे भैया, बुढ़ाई दाँव देखा ता, वैसे गोड़ हाथ एकदम झूल गया बा। अब तोरे मेहरारू देखब कि अपना देखब हम? का करी फिर? अब जा, अब का रोकब भैया, अब हमरे बस में ना है ना तू, अब मेहरारू के बस में है। जा फिर, अब का करी हम? जात है फिर। जा, जा, देखी कितना हुंडी भर के लइके आवत है। सब सऊदिया से कमाए हैं, तू जाता कमाए हुआ। पतोहिया, ए पतोहिया, निकर तो घरा में से। के सामू भाई, कहाँ जाता तू? अरे भाई, जात ही कमाई धमाई यहाँ है ना, जात ही सऊदिया, कमाब वहीं आराम से। का बा सऊदिया उदिया? अबे साले। सऊदिया ना जा तू। सऊदिया यार शहर है यार, बहुत बड़ा, हुआँ बहुत पैसा मिलत है। सऊदिया उदिया ना चला, हमें साथे चला, तू मिस्त्रियाना करा। तू करा ये मिस्त्रियाना उस्त्रियाना, हम जात ही सऊदिया। जा भाई। हाँ बाबू। अरे तोका सुनात उनात ना है का? कहाँ उनका भेज दू? बाबू, और हमको ढकेल के चला गए, कहता हम जाते परदेस। अरे विदेश जाता है, परदेस ना जाता है। अब तू का करबू? हम जाते भाग जाबो कहाँ। अरे भैया, सब जने भागिन जावा तो हम का करब बुढ़ाई दाँव? आए बतावा। जा माई कबरिया में से उठा लावा, उन्हीं खाना बना दिए तो का। हम जानत रहे, अगर हमार मेहरारू न रहे न, तो हमरे बेटवा के मेहरारू हमका कुछ दे ओए न, खाना ओना बनाई के। जा तू चली जा, नौ चला गा हाँ। आइए तुमसे पूछब, हम फोन करके बता देते हैं, कह दे ताल धर्म पत्नी जात यहाँ। जा, जा भैया, हम केहू झेल ओल ना पाउब, जा, जा सब जने। आए भौजी, कहाँ जात गया है? अब मामा से तो छोड़ दे है। काहे ताई? कनी का करे चला गा परदेस। हमहू मन से do है, चला हमारे घर चली चला। अरे बहुत ही ज्यादा, दूसरे छोड़ के आए थे तोरे घर, तू तो भाई मार के एक लाठी भगा दी, बताए अम्मा बाबू। के केहू ना भगा, चली चला। हम कहाँ ना जा? अच्छा। हम जाते हैं अपना जहाँ कहूँ रह ले, बसेटा रह ले, बसेटा ना, वो का बोलत तेनू का? का? जहाँ रहावा जाते हैं, भैया लेके ऐसे फिरी फिरी। बसेरा, हाँ, बसेरा। चला, मऊ लिया चला ना। अरे, कहा बाबू, अरे, हेरिया तो? हमार बाबू ना हेरिया। अरे, रहा दे, हम कजान काबे गए, सबने कहीं भगा के लेके गए रहने, हम जाती है अपन। जाए चल तू ना। भौजी, चली चला घरा। अरे भगवती गाड़ू, अम्मा पिछवा का करे ना छोड़ता? गाँव के खियावारा लड़किया, हमरो माई बाप सोचता चुन्नू मुन्नू खिलाए ताई। अरे भगवती गाड़ू, अम्मा पिछवा का करे ना छोड़ता है? वहाँ उनका देखा था, एरोप्लेन चलावत रहे, उनका छोड़ के हम चला आए। तू तो ई गाँव के आवारा है, तोका के ले? चली चल तू। अरे, एको रुपया कमाते? बहुत कमाइत है। कै रुपया बा जेब में, दिखावा। रुका देखी, एक्कौ नाई है। तो फिर उनके हरदम रात रही, लेकिन हम चला गए एरोप्लेन चलावे, नाहीं फिर हम कहे, हमहू चली कहूँ रही। चले चला भौजी। अरे यार, हम कहूँ जाब ना भगवती गाड़ू। अरे चला चला भौजी। अरे भगवती गाड़ू, हम जाब ना नहीं कहूँ, हटा। चले चला भौजी। अरे भगवती गाड़ू, हटा, जाई हम। हाँ, चला चला भौजी। हे बड़का बाबू, हे बड़का बाबू। हाँ भैया। ललुआ के मेहरारुआ भाग गए। तो का करी, भाग गए भैया? आपन मेहरारू बचाए रहा तू बड़का बाबू आपन। हाँ, दिन में मेहरारू बचाओ, रात की भाग जाए। हाँ? रात में सोबे जगब्या? जागा तो के है, जागे पड़े के। ठीक है, जाग्या, देखा। हाँ। कैसे भाग गए भैया ओकर मेहरारू? ऊ झगड़ा कैले रहिस। काहे का? पता नाहीं। अरे राजू, ये झगड़ा के भाग गए मेहरारू है? और का? चुप मारा राजू नहीं के, चल लिया लावा जाए। ऊ मगन के बेटौना पीछे पीछे कब कहे का, चलो भौजी हमरे खिया। हाँ। और का? ओहू के मारा, ओहू के मारा। हाँ। हाँ, जाके लिया ले आवा। चला फिर, चला देखा जाए। देश के नाक कट जाए। हाँ, वो तो ना। तो ठीक है, फिर आपन आपन भैया बचाए रहा जा। आपन आपन बचाए रहा बड़का बाबू, बस। हेलो। हाँ बेटवा, कहाँ पहुँचा? स्टेशन? जाए दा गाड़ी जहाँ जात बाटे, तू चला आवा घरे। मेहरारू ता कल्ले कल्ले भाग गए। अरे का करी बेटवा, बहुत रोके हम, लेकिन मानिस ना एक्को बतिया। तोहन तो कहा हमका चाहिए एकदम फुलझड़ी। अबे साले। अब काव करबे तोहन झेला, हमका काव करे का है? एक रोटी के सहारे नाहीं न केहू। अब चला अब कंप्लेन करी पुलिस ठिया, अब पूछ ली गौना वाले देखे हो कौने ओरिया गए हो, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम। आवा चली लिया के आवा जाए। हाँ आवा जल्दी चला आवा। पैसो वैसो है? तू कनिका सऊदी के चक्कर में पड़ा है, मेहरारू ऐसे भाग जाती है, का करबे? जल्दी आवा, हाँ आवा, ना पैसा कटत बा, आवा जल्दी। अरे साला, ई तो 90 रुपया कट गए। चला भैया, फोनवा बतलाए लायक नहीं। चली भैया। का हो बाबू, का भवा? इतना देर से तोका का बताई, देखा था हमार 90 रुपया कट गए। आवा चला तुरंत कंप्लेन करा पुलिस किया और उनका चला हेर के लेके आवा। चला। आवा चला, फट देना चला। दरोगा साहब, जय राम। जय राम। दरोगा साहब, एक ठे कंप्लेन लिखे के रहने। केथा कंप्लेन आटे? यही हमरे बेटौने बियाह करे रहे हैं। बियाहवा करत के डीजे उजे लइए रहे हैं। तो? अरे भाग के मेहररुआ बिना बाजे के बजाए। जानता दरोगा साहब, वही कंप्लेन लिखावे आए। तो जब बारात लइ गया है, तब तो दरोगा साहब का ना पूछा है। अब आया तू भाग गया तो कंप्लेन लिखावे। अरे दरोगा साहब, ता पोस्टिंग ये हियाँ ना भय रहिस है। अबे साले। ये मतलब बियाह और कहूँ से करे का? बियाहवा यही करे, यही घरे से अपने हम। अच्छा। ये माँ गौना या उत्तर ओरिया बाटे। अच्छा, हाँ यार, ये आता करा। हाँ। अच्छा, फिर बोला एप्लीकेशन होता लिखी फिर। हाँ, एप्लीकेशन वो लिखा दरोगा साहब। बोला। लिखा, पत्नी ने पत्नी ने पति को पति को आधी रात को आधी रात को गोली मार के। अरे यार दादा, तू का बक्कत हा? गोली हियाँ हम सब ना चलाई, पत्नी तहार हमके कैसे चलाई ली? अरे वो नैहरवा में बहुत तगड़ा सीखे रहिस अपने। तो रंगदारी मेहरारू लिया के लाया रहा तू, एकरे मतलब। अरे चाहे जौन रही हुए, लिखा कंप्लेनवा हम आए। अच्छा, आगे बोला। हाँ, लिखा। लिखे, गोली मार के लिख दे। भाग गई। भाग गई। मेरा बेटा मेरा बेटा बहुत परेशान है। बहुत परेशान है। बेटा, और कुछ बताई दे, जौन भय होए। हाँ, बताओ तुम। राती का इनका दुई लात मारे रही है, लिख दे। अबे साले। अरे, रात के मारा था, दिनम ना मारता है। आए बाबू, दिनम का मारे हैं, दिनम भाग जाई थे हम कमा धमाए, ओकरे बाद राती कहीं आए तो दुई लात, तीन लात मार देती। सोई जाइत, का करी? लिखा दरोगा साहब इनके कंप्लेंट। मतलब कि तुम लात मारने वाली मेहरारू लाए थे? ए, नहीं, पसंद करवाए रहे हैं। अरे हम पसंद करा होइत तो हम राखे होइत, तो कैसे तू राख लिया है? एकरे मतलब तुहिन देखाए रहे, हम कहे बढ़िया कौनो गोर गार, ए, रंगदारी में। हाँ। ये हमरे मन के ना करेन। तो केकरे मन के? कहेन हमका एकदम गोर गोर मेहरारू चाहिए। हम गए ओका सारे का अटैची में पैक रहे, हुआँ से लेके आए ओका। अच्छा, तो यार काहे कहा था अपने बाबू के पसंद करे हैं? ए नहीं पसंद करेन है, हम तो बढ़िया गोर गोर रच के संस्कारी मेहरारू चाहत रहे, एक आनी कहाँ गुंडा वाली लाइ दइ देन हमका। अरे भैया, हम तोहका इतना समझाए के कह रहे बियाह कइ ल्या, लेकिन तू हमार एको बात सही से ना माने हा। बियाहवे करे बाबू। अरे तो बियाहवा करे हा, कहे हमका ये पसंदिया चाही, धन दे चाही न दे। ठीक है। एको धनो ना पाया, पैदर गए रहेन हुआँ, जहाँ जाते हैं ससुरारी में पैदर जाते हैं। ये अजीब बात है यार, तू सब आया खाना लिखावे कि लड़े आया तू सब? ये सार पगलवा बे, रिपोर्टिया ना लिखिए तो ऐसे लिखावा यार, हेरे चले कहा बे तोर में आऊ। राजबत्ती ले खेरबे तबो ना हेर पउबे। बहुत लिखा, लिखा। है। हाँ, बतावा। लिखा दरोगा साहब कि उसको हेरा जाए जल्द से जल्द। अरे यार, वो तो हेरा जाबे करे, एमे और कुछ लिखावा। हम तो पढ़े हइये ना, नहीं ये सार पढ़े बा। चलते बताओ रे। दुई लात मार के भाग गए, ओकरे बाद हम सऊदिया कमाए चला गए। दुई लात मारिस बस? सऊदिया कमाए चली गऊ तू? अच्छा, उ हमका लोटा पोटा मारत रही। लिखावा है हमार कंपनी में। अच्छा, तुमको दो तीन दाएं मारी। साथ में दो इसके लड़के लेके फरार हुई है। लड़को लेके गए हैं? उ कोखिया में रही, दुई जोड़वा रहन जान ला हम। अच्छा, जोड़वा रहन है। चला दादा, कंप्लेन लिख देता है। हाँ। तू अब निकलब हेरे, फोन करब तोरे लगे जब चले लागब। गरीब आदमी है साहब, जल्दी सुनवाई करें। हाँ, जल्दी होई है सुनवाई। कहाँ से एक रोटी बनवार क्यों ना है घरे में। ठीक है, ठीक है, जल्दी हेर दे। चल, परेशान न हो दादा, जा। आ बेटवा, चली। चला बाबू। चलते दरोगा साहब, हैं? चला ठीक है, जा जल्दी काम करता है। ठीक है। जब से साला ये गांव सिलेक्शन होइया है, तब से साला सबके मेहरारू भागत नहीं है। तुझे देखा तो ये जाना सनम। हेलो। दरोगा साहब, तोहरो मेहररुआ भाग गए। यार, का होत है ई सब दुनिया में? रुका भैया, आवत है बहिन, हेरत है अपनो।